बतावा, तोका सधुआ ना देखान? देखान रहन नहीं। फिर का भा? अबही जब आ रहन मैच खेले। हाँ। हे वो नहीं जो लाल लाल पहिने हैं, का नाम है? या हे? हाँ। हाँ। इनका सब लतियावत हैं। बहुत, बहुत। हाँ। अब एक दिन उहे पटक के मारे रहा, फिर का भा? ओए भैया, आए मैच खेले, दुन्नो जौन कैप्टन रहे ने। हाँ, हाँ। तो ओए कहा है, "हम लेब इनका।" इनका ले? हाँ। फिर? फिर एको कहा है, "हम लेब इनका।" हाँ। मेरा बाबू जौलिया गेन ते भर्ती बन जाए कि उनके एक कैप्टन गए में। अच्छा। तो भैया, 13 कैच छोड़े, एको रन नहीं बनाए। हाँ। इनके गांड पर लात मार के भैया। इनका भगा दिए हैं? हाँ, भगा दिए में देखा, बिहार बार, बिहार बार टहरत है। हाँ, ये तो, ए लौंडे, यहाँ, ए, पहले बताओ तो कल कै जने तोका काहे खेलाए ना? हम काहे ना खेले, तोसे का मतलब है? तो हियाँ फील्ड में आया काहे का? काहे के नहीं? अरे, जान तो हक तो पटक दिए बस। काहे के मरबा? हाँ? एक चीज जान ले। जाए, जाए, मारा कौनो काम के नहीं है। जाए, मारी रुका तो। अरे, मजाक करते हैं। हमू हंसा यार। सुना। ऐसे तो काहे खेलाए नहीं पहले? सुन बे। हाँ। जा बे। हम जानते हैं मजाक करता है। हम जानते हैं मजाक करता है। सीरियस कबो होबे नहीं करते, सीरियस हो ही नहीं पहुंचा तू। कहीं हंस के दिखा दिया यार। हम ना हंसब। अरे यार, सब कहा थे माधुरी दीक्षित। ना हंसब यार। माधुरी दीक्षित। ना हंसा, हट दे। हट दे, ना दे, ना दे। हट दे। इनका एक काम मिला है घर का। हाँ। जौन इनके नयका ही भौजी आया है, हाँ। उनके लुगा धोवत है। लुगा? ई का होत है? कपड़ा। चुप रहा। ऐसी बात देख ले, देखो, मिर्चा लागत है, भैया इनके कह दी कैमरा कपड़ा धोवत है तू? कपड़ा धोवत है? हम धोए, हमार दादी चाची। अरे यार, आज ये दवाई लावे तो हमें जाए पड़े, हमें सकता। बहुत ले तू का लागा हमारे यहाँ? कहा बाबा लागी। बाबा नहीं यार लागे, कहाँ मेरे माँ गिर गया, बाबा लागे तो। तोरे माई कहाँ गरियावत है? गुस्सा जिन, भैया गुस्सा जिन, गुस्सा जिन, तोका हम वहीं जलेबी खवाई। जलेबी ना खाई। काहे के ना खाते? टिकिया समोसा खा, खाते? टिकिया खाते। यार कितना दुबराई गया है भाई, इस कारण तू। समझता है या देखा? हट जा यार। देखा भाई, गुस्सा ना है, काहे का इनका गुस्सा है यार। गुस्सा हम नहीं दीने। हाँ। इनका लात मार के टीम से बाहर कर दे हैं यहाँ। हाँ। का हो गरियावत है तू? एको शब्द हम नहीं गरिया, बल्कि पाँच सात दाँय, अब एको दाँय गरिया, तब से कै दाँय गरिया इन्हें बतावा। हम एको शब्द गारी दी? गरियावते ना, अगर गारी निकालता है, हाँ। इनके गारी सुने खातिर ना, हाँ। मनई आवत हैं विदेश से, हाँ। 1000-2000 रुपया इनका दे के चरौरी करत हैं, गरियावा। तेल लगावत हैं, तेल। तब भी ये ना गरियावत हैं। हाँ। पता है, एक मिला बुखार चढ़ा रहा है 3 साल से। हाँ। दुनिया में घूमे से दवाई कराए से कहूँ आराम नाय भा। हाँ। ओकरे बाद पता लाग कि साधु गरियाए के इहे सही होइ जाए। हाँ। लइके आयन 85,000 रुपया इनके लगे। हाँ। इनका तेलवा गोड़वा से लइके मुड़वा तक। रगड़ेन। घी, घी। देसी। रगड़ेन खूब चपक के। खूब घी रगड़ के ओकरे बाद कुकुर लुकारे होई। ओकरे बाद फिर कहेन कि गरियावा। हाँ। ये कहेन हम गरियाउब ना। हाँ। फिर इनका रुपया तौल देहेन। हाँ। ये तबो नाही गरियावत रहेन। हाँ। ई तो फिर हमका जौन आटा है, जौन एक ही जुतवा है हमार, हाँ। 4-6 साल से नाय पहिने गंधात रहा। करिक्का। उहे जुतवा इनका सुंघाए, तब ये गरियाए। अरे राम। और जैसे गरियाएन, हाँ। वैसे बुखार जौने के रहा ना, खड़ा होइ गया, उहो गरियावे ला। इनका? इनका। इतना शक्ति बा इनके गारी में। अच्छा, ये जब तक सड़ा जूता नहीं सूंघते, तब तक इनका नहीं, फिर तब तो पावर ना है। गरियौबे न करिहैं, चाहे रुपया तौल दिया। मतलब, ये सड़ा जूता सूंघना है। समझता है? तो ये सड़ा जूता सूंघना है यार। नहीं, हाँ। ये तो जरूरत पड़े तो सूंघा थे। अच्छा, जब तक सूंघते नहीं, पावर नहीं आवत। साधु भैया, तू खेलता हो? इनका खेलौबे नहीं करिए। अरे यार, का वो 2 साल गदेला है, 1 साल के उनका कोरम खिलाए के हो। बता रहा हूँ। चली भाई, हाँ, जा साधु भाई। गुस्सा ना है। जा, ए निहंगम। ए, हंसा तो बताया। हाँ। हंसा थाने हम फोन करब। हाँ। ठीक है? 112 पर। 112 पर? हम कही 108 पर करवैया। 108 लाए दिन के जनाता 3 महीने गदेला है पेट में। चुप रहा भाई, जय जय राम जी की नहीं गदेला हुआ ही गई है। समझता है? जय श्री राम। जय श्री राम।